वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। केउ देखात तो ना है यार भाई, आज चलत हई नलका खोल के गायब कइ देब। मटन खा के बटन खोले। ई कौन सरवा सरकारी नलकवा खोलत बा? रुका बेटा, तोहार पहिले हम वीडियो बनाई। वीडियो बना लेई बेटा तोहार हम। कहत हई चुपचाप सरऊ जौन वीडियो बनाए हो ओके डिलीट कर द्या। ना बेटा, वीडियो ना डिलीट करब, एके हम फेसबुक पे डालब। ना डिलीट करबे? नाही, ना करब डिलीट। सरऊ कहत हई रुकिया, नहीं तोहार मोबाइल पाइप पटक देब, फूटी जाई। भागा सरऊ, कहाँ तक भग्या तू? बाबू, हमार मोबाइल छोड़ के फोरे जात बा। अरे सारे, काहे एकर मोबाइल छोड़ फोरे जात है तैं? पहिले इन्हें कह दे जौन वीडियो बनाए ओके डिलीट करें। कैसन वीडियो है रे? बाबू, ई सरकारी नलका खोलत रहा, खोल के जात रहा बेचे, उही के हम वीडियो बना ले बाटी, वीडियो डालब फेसबुक पे, हो जाई वायरल, तब जाई जेल। काहे सारे, तब काहे रे? नलकवा केकर बा? तोहरे बाप के है नलकवा सारे, तू लगाए रहे है सरकारी नलका, सारे गाँव की संपत्ति है ना कि तोहर अकेले खोल के ले जाते हैं बेचे, चोर सारे नहीं प्रधान तो। लगवाए हैं नलकवा, नहीं कहे रहे खोले के। प्रधान सारा जौन नलका लगवाए देइहैं, ओके खोलवा ले जइहैं। हाँ, खोलवा ले जइहैं। डाल रे तो फेसबुक पे डाल। कहाँ डलिहैं? काहे नहीं डाली? पहले डिलीट कर दे, चुप मार के प्रधान लिया। कतई डिलीट ना करी, जो बुला के लाओ सारे ते प्रधान के। आवत है, रुका। डाल रे। हे प्रधान। का रे? जौन तू हमें नलकवा खोले के ना कहे रहे? हाँ। नलकवा खोलत रहे, जुगनुआ वीडियो सरवा बनाए ले, कहत है डिलीट करे, डिलीट करतो ना, कहत फेसबुक पे डाल के वायरल करब, ओकर बउओ कहत ना डिलीट कर, जौन करे खो जा कइ ल्या। जौन करे खो जा कइ ल्या? हाँ। चल। कौन वीडियो बनात है रे? यह वीडियो बनाब, का करबे तैं? चुपचाप वीडियो डिलीट कर पहले। सारा गाँव प्रधानी करत है कि चोरी करवावत है गाँव में, गाँव के नलका खोलवा के ले जाके बेचवावत है और वीडियो डिलीट करत है। ई वीडियो सारे अब फेसबुक पे डाली, वायरल करी, दुनों जने जाबे जेल। चुपचाप चाचा डिलीट करवा दा, मनई के ना बहुत भोगबे, बताए देते हैं। हम कहत है जौन उखाड़े को उखाड़ ले, वीडियो डिलीट ना करी हमार बेटवा आप। ना करी? ना। हे, हमहूँ एक ठो वीडियो बनाई, देख ले। ले देखा, समझ में आई तोहरे। का हो, तुहाँ कब से यहाँ कोठरी, वहाँ कोठरी हम खोजत है, तू आके यहाँ नलकवा पे नलका चलावत हऊ। हम का जानत है का, यहाँ कोठरी, वहाँ कोठरी खोजत है हम। हाँ, तो तू बड़ी नीक लागत हऊ। आओ चली। हे जुगनुआ, जल्दी डिलीट कर भैया वीडियो। रुक, रुक, रुक। हे तनी फिर दिखा रे। देखा। का हो, तुहाँ कब से यहाँ कोठरी, वहाँ कोठरी हम खोजत है, तू आके यहाँ नलकवा पे नलका चलावत हऊ। हम का जानत है का, यहाँ कोठरी, वहाँ कोठरी खोजत है हम। हाँ, तो तू बड़ी नीक लागत हऊ। आओ चली। का रे साले कुत्ता, ई तो हमार मेहररुआ है। आओ। डाल भैया, फेसबुक पे डाल के वायरल कर, जौने इन्हें सारे जाए जेल, और हम जात ही थाने पे एफआईआर करब, हमरे मेहरारू के इन्हें सारे गंदी गंदी वीडियो बनाए हैं।